खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। साला का दुनिया, दुनिया के देख के साला कौन है, हरामखोर इतना नालायक होइगा साला, पड़ाका के दीवाना है। दीपावली आइगे साले, तो हम अपन घर दुआर बेच डाई साले तुका। अउ का जरूरी है ना? पूरा सोना चांदी बेच डाई साले तोरे खातिर का? अउ का, हमरे खातिर पड़ाका खातिर जरूरी है ना? दुनिया साले। साले काहे? तोहरे खातिर सारे अपन घर दुआर, माई बाप के मेरे गहना गुरिया बेच रहे सारे पड़ाका खातिर का? अउ का? ज्यादा सारे लेकिन चला जा सारे जौन है। अरे बाबूजी, पड़ाका लावे का है, नहीं, पूरा घर बेच बा। वैसे न मनब्या। वैसे न मनब्या। अरे सार। ए सरवा महतारी, एका सारे के समझा ले, नहीं तो एका सारे के बहन के लहास गिरा दे सारे के जौन चोर का है। एका सारे हमरे आँखी सामने हटा दे सारे का, नहीं मारा उछिन्न हो जाई ससुरवा भाई। चल छिनरा बाप। अरे छिनरा कहबे हमका? अउ का? बाप का छिनरा कहबे साले। हम्म? बाप का सारे छिनरा कहबे। बाप सारे, बाप। ए, एका तो बिगाड़ के रख दे है ना, दहिजरा के नाती का। मारबे के फाड़ दे, एका तो हम बिगाड़े है ना। एका दहिजरा के नाती घर से निकाल दे, तो हर बात नहीं माने। घर से निकाल दी ना? हाँ। भाग। तेरा बाप, खेते में जाए, पड़ोसी के मेहरारू बुला के, कदी खेते में का करत है? अरे सारे बाप का छिनरा कहा था साला, अरे भगवान। कोई संतान बस। साले, साले, माई। हाँ, ये तो बतावा। रोक ले। कब से तोहरे इज्जत पानी नहीं, तू खेत में जाए के बुलावत है। हाँ? तू जाए खेत में बुलावत है। अरे हम छिनरा नहीं, तोर बेटौना छिनरा है सार। ये खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। मजाक मारत है। अरे बाप का मर पे सारे। आपका। बाप का मर, तू सारे इज्जत नाम की चीज नहीं है। तू सारे छिनरा चीज नहीं है।